हे बूढ़ा हे, कहाँ जाति हयू? एरियन आव, तनिका इहे बिस्तरवा बिछौती त ओढ़ि के सूतित, बड़ा जाड़ लागत बाटे। सारे हियाँ जवानी में तनको जाड़े नाई लागत रहा, इहे हुआ बुढ़ौती मा। जाड़ के मारा जान जात बाटे, देह हाथ गोड़ सिकुरा बाय। हे सुनो ई, यतना तो नाई पुरनिया होई गए बाटेव, जतना कांखत पादत बाटेव। हाँ, बिछाई के और सूतो। बताई देई था हम। जाई देखी, जाई देखी नानी लोग का करती हैं, फलाने राम का बिटिया का करती हैं, चारों जनी खाए के बर्तन वर्तन माजी कि बैठ के गप्पे मारती हैं। जाती हैं बूढ़ा हमरे, जाती हैं पतोहन के सांसत करे। हाँ, मने ई बताओ, ओन्हा पाँच के नाई ठंडी लागत है, खाई का अब्बे मना कही तो करबे करिहैं, इन्हें खौर पियस करे कवन जरूरी है, लेकिन इनका आदत नाई सुधरत है। इन्हें सुधारत सुधारत हमार पूरा दांत टूट गए, बार पूरा हमरे मूड़े का झरि गए, लेकिन ये सुधरी नाई बूढ़ा, तब अब काउ सुधरिहैं? जाए, जाए, अब कुल अगुवाइहैं वही लागे, तब पता ही लागी इन्हें। हाँ। हे सुना ई, हे सुना बनवारी के दादा, बहुत पतोहे का पच्छ गावत बाटे, तो जातेउ नाई, जातेउ नाई अपने पतोहन के बोलाई के बिस्तर बिछवाई लियाओ, जातेउ नाई बोलाई के बिछवाई लियाओ, का करे हम्मे बोलावत हौ? जब तोहरे चार चार पतोह बाटीन, हमार कवन काम बाटे? अब तो हम तुहे बेकारे लागित है, अब वह पतोहिया तो तुहे नीकै हई। हाँ। काउ बताई भइया, आज हमरे बुढ़िया के कुछ दिमाग आउट बाटे, दिमाग कुछ ज्यादा ही गरम बाय। सारे के हियाँ ऐसा ही त एतना ठंडी करे है कि काउ बताई, ठंडियो कहत है कि लड़िकन के लगे जाब नाई, जवानन के पूछब नाई, और बुढ़वन के छोड़ब नाई। तो यह देखो, मारे जाड़ के दांत हमार कटकटात है, ऊपर से हमार बुढ़ियो कटकटाती है आज। तो भइया हो, जितना बूढ़ पुरनिया लोग हुए तो सतर्क होई के रहो, नहीं तो यह हाल हुई हमरे घत। अपने बिछाई के सूते के परी रजाई बिस्तर, तनी भर हमार बिस्तरवो नहीं बिछावत हैं बनवारी के माई आज, एतना गुस्सानी हैं। बड़की जिज्जी हो, खनवा वनवा जब खाए लियो ना, तब बर्तनवा वर्तनवा माजे के जियरा नाई कहत है जिज्जी ठंडिया में। अरे जिज्जी, हथवा हथवा जैसे कनरत है, एतना कसे के गलत है कि काउ बताई, दतवा हथवा तो जिज्जी हमार कटकट कटकट करत बाटे। अरे दादा रे, तनिको नाई जिज्जी, तनिको नाई सहात है ठंडी वंडी। जरे जाई किया जाने कई दिन होई जाई, तब जाई के घाम वाम निकरी। ठंडियो एतना कुल की है बाटे। कहे के नाई चाही बहिनी, उहे हाल हमरउ बाटे। तोहरे तनी जो जवान जुहानी हयू, हमार देखो, हमार तो देखो तनी अवस्था होई गइल बाटे। जब तोहरे अभी जवान जुहान होई के तोहरन केतना जाड़ लागत बाटे, तो हमरे केतना जाड़ लागत है। लेकिन अब्बे बूढ़ा कवनी ओर से कर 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 करत पहुँची है आई के नर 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 नर। हाँ, ई नाई कि दुई कवर खाए लिहा है, चारों मिली खाए हन, तो जाई बैठ के आराम कर लिया। ई बूढ़ा के कहाँ बर्दाश्त होए वाला है? बूढ़ा के तो बस मिर्चवे हरदम लाग रहा था, कर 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 नाधे रहा थी 24 घंटा। सही कहती है वो जीजी। अरे जीजी, बूढ़ा का तो आदत ये खराब बाटे। अपना ई दुई कवर खाए लिहा है तो ई नाई कहिहैं, ई नाई कहिहैं जीजी ला रजाई वजाई में घुसरी के सूत जाई। तो इनके घरे, उनके घरे बस वह पतोहे के बुराई करे का आवत है। हाँ, और जीजी कुछ आवत वावत नाई है। जीजी बड़ा कस के जाड़ा लागत, कटकट कटकट दतवा हुआ बाटे हमार। वह सगवा मुरैया जीजी जैसे खाए सगवा भाता मुरैया लइके, वह मुरैया ठंडाई दिहिस जीजी देहिया। यह धुसवा ओढ़े हन जीजी ना, त तनी भर देहिया गरमाई जाई अब्बे। और यहाँ अगियो बार दिए हुई जीजी, बड़ा नीक काम की हुआ जे तू घर ही बारे हुआ, आज बाहर नहीं निकला जाए, आज बूढ़ा का और मिर्चा लागे। हाँ, बहुत कूदत ही रुआ जाए। अरे भौजी, जब मर्दवन के बहरवा कमाए खातिर भेज दिहे बाटिउ, अब हलुआरत बैठे बैठे पैसा तो रजाई सहारा लेही के परी, कहो भौजी। अरे गुठला बहिनी, अरे हमरन का तनी आशा रहा था कि 2-4 महीना में तो अइबे करिहें तोहरे भैया। अब आपन देखो, अबहिन तो तोहार कुछ पता ही नहीं है कौने जमाना में हुई शादी बियाह। अरे जेकर भइल बा बियाह उ त मजा मरिहैं, जेकर भइल बा बियाह उ त मजा मरिहैं। अब की जड़वा में गुठाला का करिहैं, अब की जड़वा में गुठाला का करिहैं। अच्छा, त भौजी ई बात बाटे, त सुनो। अरे मटर वाला नीक गुला गुल्ला लागत है, मटर वाला नीक गुला गुल्ला लागत है। भौजी जाड़ा में, भौजी जाड़ा में रजाई रसगुल्ला लागत है, भौजी जाड़ा में रजाई रसगुल्ला लागत है, भौजी जाड़ा में रजाई रसगुल्ला लागत है। वाह रे गुठला बहिनी वाह, हम त तू जनतै नाहीं रहेन कि हमरे गुठला बहिनी एतना आगे निकरि गई हैं। आज त बड़की जिज्जी के बड़े करारे जवाब दिहीं हमरे गुठला बहिनी। आज गुठला बहिनी अपने भइया लगे फोन कइके कहैं तीनों जन के कि हमार बियाह करो, हम बड़ी होइ गए हन, एतना कुछ समझदार होइ गई हो गुठला बहिनी। जाओ भौजी, तोहरे तीनों जनी जहाँ इकट्ठा होइ जात ही, तहाँ तोहरे तीनों जनी हम्मा एकदम शर्मवाइ दियती हयू, हरदम मस्ती मजाक करत ही हैं। ओ, एसो जाड़ में गवना करैती, रजाई लेके काम अइती। एसो जाड़ में, सैया जाड़ में गवना करैती, रजाई लेके काम अइती। दीनानाथ का बिटिया, तोहरे तीनों जनी का तोहरे कनन ठेठी डारल बाटे, कनन तेल ना नाई बैठी है। कई आवाज लगाए हम तोहरे न कई। आई के खाए खाए के एक एक थरिया बैठ के रजाई बैठ के तापती है, गाँव नहीं सूझल बा तोहरे। आय, सारा काम घर के परल बा तोहरे, आए रजाई बैठी है। तोहरे बाप का नौकर होई के चली हम सारा काम करी। आय, तोहरे सब खाए खाए सूता, हम चली खाना बना, माजी धोई, बर्तन बहारी डारी। आय, ई खातिर तोहरन का लइके आए हम, चार चार जनी आ जात घर घारी घतबाए बाटे। अरे बाप रे, जौने डर रहा तौने होई गे, नगिनिया कानी कहाँ से आई परी सी है। लागत है गनवा वनवा हमरन के सुन लिहे होई, तब तो आज हमरन के हालत खराब कइ दिया। ई बुढ़ंची कान कहाँ से आके पहुँची है। रुको, रुको, आज तो तोहरन के हम खाना पानी बंद कइ दी था, तोहरन के बापे के लगे फोन कइ के बोलाई था कि आपन आपन धिया लइके जाए यहाँ से, हमरे घर में नहीं रखे के ऐसन बिटिया का जरूरत बाटे। बताओ ले हाल, बताओ ले हाल, घर में हल जा तो घारी जैसे माछी भन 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 किहे, खाए खाए थरिया यहाँ नल पे वह नल पे वह कोने वह कोने बहावा, आए आए रजाई कमरा में बैठी है ये लोग। हाँ, इनके बापे का गुलाम हुई है।